आ लाओ बहिनी, कुल लकड़ी कंडा जुहाए लेई, धरी खाना वाना बनावे के देर होत बाटे। आज सौकेरे तनिका शुरू कर दे, आज फरा वरा सोचे रहन बनावे का। यहाँ आ जात बाटे होलियो, तो फिर होली जब जल जाई होलिका तो फरो नहीं बनी। लाओ बनाए खाए लेई। आ चिनकियो कान कहाँ बाटे, देखाए नाहीं परत बाटे। आवती नाई कि लकड़ी कंडा धराई, उनहू हरदम घूमते रहत ही। आ जाओ उनके पकड़ टंगरिया पटकी थे, पता नाहीं कहाँ घूमत है। आई गयू तू, आई गयू। दिन भर तू जौन घूमत ही ना, कापी किताब उठावे ना कहो, दिन भर खाली तू घूमबू। आ ऊ चिनकुआ, चिनकुआ कहाँ बाटे? ऊ कहाँ मरत बाटे? अभी तक उहो नाहीं देखाए परा। अम्मी, हे अम्मी, जाई चिनकुआ के बुला लाई। अबहीं तो तू ऐसे इतना देर में घूम टहर के आवत बाटू, और तू फिर जाबू ओका बुलावे? जाओ फिर तू वहीं रह जाओ, कहूँ नाहीं जाबू, अब आई उहो कहूँ से खेल टहर के। अच्छा ठीक बाटे, अब आए गए बाटू तो चलो लकड़ी उकड़ी धराई लियो, और चलो आज फरा बनावे के सोचत रहन, चलो फरा वरा बनवाई लियो। का बे जिज्जी, ई का भे? ई कलुआ काहे रोत बाटे? तू कल्लू से ना पूछो ललका, आज हमार तहार बात बिगड़ जाई। जब होई तब तहार जौन चिरकुआ बाटे, हरदम हमरे कलुआ के मरते रहत है, हरदम मरते रही। का बे जिज्जी, का बे? चिनकुआ हमार तो घरहू नाहीं बा, कहूँ घूमत टहरत बा, खेलत बाटे, हम तो जानी नाहीं पाएन। आज देखत बाटू, देखत हू, आज हमरे कलुआ के मारी से पकड़ झोंटा वोटा झिनझिनाए दी से, जब पावत है तब ओका हरदम मरते रहत है, हरदम ही मरते रहत है। ये दहिजरू पूत चिनकू हरदम मरते रही है, हरदम। मोटका जिज्जी हो, तनिका जबनिया सुधार के निकारी तू। ऐसे गरिया उरियाओ ना, तोहरू बेटउआ, तोहरू कलुआ कम गलती नाहीं रहा होई। वो कुछ कहे हुई तब्बे चिनकुआ मारी से ओका। इतना तोहरे दूनो परानी ओका बढ़ाए देहे बाटे, इतना बढ़ाए देहे बाटे कि गाँव भरे के लड़कन के हरदम मरते पीटत रहत है। दहिजरू पूत जब होई तब मरते रहिए, हरदम मरते रहिए, जैसे हमार कलुआ बढ़बे नहीं करी। जा रे चिनकी जा, जा देख कहाँ बा चिनकुआ, जा बुला के लेके आओ तो लाओ बुला के उससे हम पूछी केकर गलती रहा। अघाए जाबू तू, अघाए जाबू, इतना बढ़ाए बाटी उन्हें, भूज डारी तोहरे लोग का। अच्छा मोटका जिज्जी, अब तू चुप्पे मारो, बहुत होई गए, बहुत ज्यादा बोल देत बाटू। अब पहले हमार चिनकुआ से पूछी ना कि कौन बात बाटे, काहे के का भा है। भाग रे कलुआ, भाग तो, भाग। ई बहुत ललकी बोला लाग बाटे। एक तो एकर बेटउआ हमरे बेटउआ के मरबो किहिस, और एका देखो, और फिर ई हमरे गलती देत बाटे कुल। आओ, आओ तू मोटका, जौन इतना मोटान बाटू, आओ। अब छोड़ दे ललकी, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, बहुत होई गए, छोड़ दे ललकी त, छोड़ दे, नहीं तो तोरा आज हम तो मोटका, जौन इतना मोटान बाटू, आओ। अब छोड़ दे ललकी, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, बहुत होई गए, छोड़ दे ललकी त, छोड़ दे, नहीं तो तोरा आज हम तोर जान ले कौन हाल करब। छोड़ दे, मैं नहीं छोड़े अभी, छोड़, छोड़, बरवा हमार छोड़ देते। तू का सोच रही हो मोटका? तू सोच रही हो इसे हम मार के निबुक जाबे? हम मरबे नहीं करब? हमें तू कम ना जानी। आज तू है ललका, तू बहुत हमेशा हमरी बेटवा गलती देत हू। अपने तो ओकर चिनकुआ गलती देबू ना, आज तो तुहे हम बिना मारे छोड़ब नहीं। आज तोहरे बेटवा कुल बदलवा हम तोही से पूर करब। बहुत मारे बाटे, बहुत मारे है दहिजरा पूत हमरे बेटवा का, बहुत हमरे कलुआ का एकदम पीठ लाल के डारत है, इतना मारत है। अरे चिनकी, कहाँ है? जल्दी आ, बचा, हम्मे मार डारिस मोटकी, आज मार डारी दादा, हम्मे मार डारी मोटकी भैंसिया। अरे मोटकी, काहे मारत है? छोड़, छोड़, छोड़ ललकी के। अरे मोटकी, ललकी के मार बे का? कलुआ तोका का बा सारे, बताओ, ते काहे के रोवत है, बताओ। अरे सारे, ते मोटकी के छोड़ा नहीं पावत है, ललकी का आज मार डारी। छोड़ मोटकी, छोड़, बताओ का है पहले का, छोड़, छोड़ मोटकी। अरे बड़कनू, अरे बचा लियो, हम्मे मार डारी, हाँ, आज मार डारी मोटकी, हम्मे मार डारी बड़कनू, बचा लियो। अच्छा मोटका, छोड़ दे, छोड़ दे, पहले बतिया बताओ का भय बा। आज हम इन्हें छोड़ब नाई, छोड़ब नाई आज इन्हें। ये इनके बेटवा एक तो हमरे कलुआ के मरबो करत है और ये कब्बो गलती नाई ली है और कुछ कहा हुआ तो उल्टे बाजे लागत ही। अरे छोड़ मोटकी, तुहू लड़कन खातिर झगड़ा करे लागत है थोड़े थोड़े बात में। अरे मोटकी, उतर जा, उतर जा हमरे ऊपर से, उतर जाते हम आज मार डरबे, मार आई सब हमार निकरा परना, उतर जा मोटकी। देखो मोटका, झगड़ा वगड़ा नाई करे चाहे लड़कन खातिर। तोहरे लोग तो आपन रिश्ता खराब करत हो, उन्हें दोनों तो सारे एक होइ जाइए फिर। चलो मोटका, अब चलो घरे, तुहू ललका थोड़े सबर उबर कर लिया करो। तो हम टाइम से आइ गए रहे, ना तो मोटकी आज तुहू लपटियार रही, आज खत्म कर दिया था। तू आयो है, जब गलती वलती ना पता रहा तो कुछ बोला ना करो तू, और चुप्पे मार के तू खड़ा रहो। देखो मोटका, हम तुम्हें समझाइत बा, देखो ललकी के खड़ी ना हो पावत बा, इतना मार दे बाटू। तू मार एक बात करत हो, आज उन्हें तो हम मार डारे होइत, अगर तू ना हो तो आज उन्हें हम खत्म ही कर दीत। एक तो दहिजरा पूत उनके बेटवा हरदम कचुआए रही कलुआ के मारी, और जो कुछ कहा तो ये अंते बाजे लागत ही। चलो चलो, भाग चलो घरे अब, अब चलो। जा रे कलुआ सारे, जा, तू जा घरे। जा रे सारे, जा कलुआ, ये का खड़ा होइके भिलभिलात बाटे, जा। अरे ललका, जानत हू कौन मेर बा, वो उनके सबसे हम माफी मांगित बा, माफ कर दियो। जाओ घर में, मलहम पट्टी अब जाओ कइ ले घर में।